देखा, अब तोहरे सोन जौन बाटे, आपन आपन सामान लेके चला जा सब जनी घर मा, नहाए धोए के तैयार हुई जात जा। और चली आज तोहे सबका कुछ जौन बा टहराए लाई। ई अपने घर आटे, आय? बतावा, ढकेलू पापा, अपने घर आटे ई? अरे हाँ बड़कऊ, अपने घर आटे ई, बहुत सुंदर घर बना बाटे। हाँ, तुही नाई के बनवाए रहू, तोहरे घर आटे। ई हमरे मालिक के घर आए, मालिक के, जेकरे खिया रही थी। अरे तुहू बड़की जिज्जी जवन जवन बात करत हिउ, तुहू कहाँ है? अब रहाई मिलत बा इतना बढ़िया बंगला में है, तो पूछत हिउ तुहार आए कि वनके आटे, तुमका रहे से मतलब बाटे कि हुआँ देश भर कवायद करे से? वही छप्परवा वाले घर में रहत हिउ तो का उ ठीक रहा है? अरे हाँ बहिनी दखिनहा, तोहार बतिया तो सही बाटे, जौन बाटे। चला चली फिर, रहा जाए यहीं। और गड़िया बड़ी सुंदर बाटे, यही गड़िया पे आज हमें सबका टहरउबा ढकेलू पापा? हाँ, चला पहिले खाए पी के आराम कइ लिया जा। चला यही गड़िया से लइ चलब तोहे सबका टहराए घुमाए दियब। अब दूसरी बियला में चलबे, जाई पहली बियला में काम वाम कर आई कुछ, दूसरी बियला में लेके चलब तोहे सबका यही गाड़ी से, तैयार रहियो। चला ठीक बा, अच्छा चली तब तक सामान वामान धइ ली, नहा धोइ ली, खाए पी के तैयार होइ जाई। लेकिन दूसरी टैमिया जल्दी से आया, जोने ले चला पूरा टहराए घुमाए दिया, और ना फिर गउँवो जाए बाटे जल्दी से। चला मोटकऊ, तुमका तो सिर्फ बतिये करे के बाटे। जा रखा सामान वामान। अच्छा, त खाए पी के एकदम तैयार रहियो, दूसरी टाइम आउब जल्दी से। जाती अबहिन हम काम पर। चला ठीक बा, जा, जा तोरे सोन जौन बा आराम कर लिया जा, अब हम 2-3 घंटा में कामे पर से आ जाब। ठीक बा बड़कऊ जा, लेकिन थोड़ी जल्दी से आया जौन बाटे, जोने ले चला बढ़िया पार्को वार्को दिखाई दिया। आ गया भैया, तुहिन का लखत रहन हम, जल्दी से आवा जौन बाटे, चला चली बकरिया ले चली चराए लाई, नाहीं त मालिक अइहें देखिहें तो बहुत गुस्सा पर जइहें। चला आ गयन भैया, चला चली फिर जौन बाटे चराए लाई बकरिया। चला आ गया भैया, तो चला चली बकरिया चराए लाई। हम यह खोलते रहन है, आ गया तो चला चली लेके चली अब चराए के लाई। लेकिन भैया एक बात ही बाटे, जान लिया जौन बा, जल्दी से आज चराए के आवे के बाटे, नहीं तो बहुत देर होइ जाई। और ले जाए के बाटे वह मोटकी ओटकी के ले जाई कहूँ टहराए घुमाए दी। चला ठीक बा भैया, फिर आज जौन बाटे थोड़ी के पहिले ले आवा जाए चराए के, और का, बिहान थोड़ी पहिले खोल दिया जाए, बस मालिक का बतावा ना जाए। हाइली, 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 हाइली। देखा भैया, इधरियन लखत बा बकरिया। ओ कहाँ का दौरा भैया तो? हाइली, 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 इधरियन कहाँ? चल, उधर चल, हाइली। का बतावे भैया, सब जानत होइहें जौन बाटे बनवारी गाहे हुआ सऊदिया अरब मा जौन बाटे ऑफिस मा काम करत है। और हमहू तो बताए दे है कि ऑफिस मा काम करी थी। केहू कौन पता हम हियाँ कौन काम करी थी सऊदिया अरब मा। देखा भैया, यह जिंदगी आए हमरे सबके। हमहू का सब जानत है भैया कि ऑफिस मा काम करत है, बढ़िया पैसा कमात है, लेकिन भैया देखा सऊदिया आए एक बार, यह बकरी चराए के नौकरी मिली बा भैया। अगर ना चराउब भैया तो उतना पैसा लगा के पासपोर्ट बनवाए आयन तो फिर कैसन काम चले? अब हियाँ आए के बाद भैया कौनो ना कौनो नौकरी तो करहिन का परे। अरे भैया, वो हमरो हाल बा, हमरे मोटकियो ना जानत बहिन कि हम बकरी चराई थी। जौने दिन जाने तो जवन हंगामा खड़ा करे भैया, हम सोची ना सकी। तोहका बताए कि ऑफिस मा काम करी तो ऑफिस मा। ठीक मारा भैया, तोरे सबसे कहत है जौन बाटे, बिना जाने समझे आया ना सऊदी अरब, नाहीं तो ये देखा बकरी चरावे के नौकरी मिली बा मोर भैया। दिन भर निकरिया तो संझा का आवे के रोजी हुआ थे भैया। अरे भैया, कब्बो कब्बो तो महीनन बीत जाते, कहीं एक्के जंगल में लेके चला जा भैया, वही रात दिन बीता थे मोर भैया। सबका कौन पता रुपया कैसन कमात है हम। यह जानत है कि फलाने के लौंडवा गवा सऊदी अरब ऑफिस में काम करत है। देखा भैया, या एनहू एक जने हमरी खान आए के फंसी गए हियाँ। यह चरावे दिन भर बकरी भैया। लेकिन भैया, चाहे जवन कहा, सब ठीक बाटे, यह बकरिया चरावे के परत है का से, लेकिन खनवा पिनवा तो भैया टाइम टाइम से मिलत है, लेकिन यह जागे के परत यही लिए भैया थोड़ी कष्ट बाटे, जवन जवन जंगल मा पड़ जाई थी कहियो कहियो भैया। अब चल थी भैया वही पहाड़े पे लेके हाँक के इनके सबका धीरे धीरे। अब पहाड़े के सीन तुमका दिखाऊ, कैसन बकरी चरावा जात वही पहाड़े। एक एक पहाड़ पे भैया एक एक महीना बीत जात वही ऐसन चरावा करा, खाना पानी सब पहुँच जात है भैया। लेकिन अरे भैया, लेकिन का बताई, तबो जियरा लागत ना है, हरदम घर के याद आवत है मोर भैया। का बताई तुमका, भौजी तो आयु गए हैं, तुमका मोहाई गए, लेकिन अब का बताई भैया, हमरे तो अकेले हैं, कैसा नहीं है। चला काव करबा भैया, यही धीरे धीरे बीत जाए, 2 साल तो होइन गया बाटे, 1 साल और कौनो खान कष्ट बितावा, ओकरे बाद चला, भाग चला जाए घरा। फिर चाहे जब आवा, चाहे जब जा, कौनो दिक्कत ना रहत भैया। हैली, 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 अरे इधरियन कहाँ? हट, हैली, हैली, हैली। मैं। का आवाज सारे मिमियात है? सीधे चल ना पावत है, मिमियात है एकदम धई के। मारब सारे एक लाठी, अब बैठिन ज्यादा ज्यादा म्या म्या करबा ससुरो। का आवाज सारे मिमियाए डारत है एकदम। चली ना पावत है सही ससुरो, मारब एक लाठी, बस सारे ऐंठी जाबा एकदम ऐसे। ससुर सोझे चली ना पावत है, एकदम मिमिया डारत है सारे। चल थे पहले चल वही पहाड़े पे सारे खेद के करीब तोरे सबका, वही म्या म्या करे 1 महीना तक का। देखा भैया, यह आज सऊदी अरब के पहाड़ के सीन। हमरे मालिक देखा हुआ आज सड़क पे खड़ा है, ये नहीं पूरी बकरी चराई थी हम। देखिया भैया, अब यही पहाड़ पे जौन बाटे, रोज बकरी चरावे हमरे सोन आए थे। कभो कभो जब दूर लेके चला जात है तो एक एक महीना वही जंगलों में बीत जात भैया। हाँ भैया, सही कहत है, ऐसन पहाड़ पहाड़ पे बकरी चरावा जात है। आराम बा भैया, कौनो दिक्कत ना रहत। लेकिन अब बस सारे खिया कौनो खेती थोड़ो बा, केहू खेती में जाए खई है, कह दिया आराम से बैठा रहा, ऐसन दूर दूर तक का देखा करा बस खड़ा होइके। हैली, हैली छगड़िया, हैली, हैली। चला भैया, मालिक चला गए और अब थोड़ी आज पहले लेके चले एक बाटे बकरिया, जोने जोन बाटे जाई मोटकी उटकी आए हैं, उनका टहराए दी कुछ। ठीक बा भैया, चला थोड़ी पहले चलबे आज और का लेके। चला हमहू टहरी आउब तो सथवा कुछ, भौजी सथवा। ए बड़की जिज्जी, तनी बड़को के लगा फोनवा करते हो, बहुत संझा होइ गया बहिन, तान आए ना आए। अरे हाँ बहिनी ललका, तू सही कहत हो, लावा लगाए देखी तनी, अइहें कि ना अइहें। बहुत देर हुआ थी बा बड़की जिज्जी, नाहीं अब देर कइके अइहें तो कितना देर घुमइहें। लगावा तनी फोनवा तो। अरे यार, हमार मेहरारू फोन करत बिया। अरे तो का हो भैया, उठा के बतियावा। अरे यार, वीडियो कॉल करत बिया। तो का भइल मर्दे, उठा के बतियावा। अरे यार, कैसे उठाई? का बा, कौनो दिक्कत बा का भैया? अरे यार, हमरे गांव में पूरा हल्ला होइ गया बा कि हम ऑफिस में काम करेली सऊदी अरब में और 1 लाख रुपया महीना कमाईला। देखो हमनी लोग का करत है। अब वीडियो कॉल पे पूरा दिखाए ना भैया। अरे भैया, हमरो इहे हाल बा। हमरो घरे गांव वाले सब जानत है कि सऊदी में रुपया छापत है। सबके थोड़ो पता बा कि हम बकरी चराईला भैया। अरे भैया, फिर फोनवा करत हैं। अरे उठावा मर्दे, बतिया लिया, जौन होए तौन देखा जाए। हाँ बोला। का जी बतावा, कहाँ आया? अरे ऑफिस में रहनी, हाँ ऑफिस में। अब एक बहरे आए ही, बतावा हाल चाल। तैयार होइ गए हो सब जनी? हाँ जी, तैयार होइ गए है, आवा चली, जल्दी आवा। हाँ जी, ई खेत खार पूरा देखात बा, ई बकरी के आवाज कैसे आवत बा जी? बतावा। अरे तो सुनाई दे ना बकरी के आवाज, सब आरी बगल चरत है। अरे मर्दे, अब तो बता दिया ना है बदियम, जनिहे भौजी तो बड़ा कष्ट होई। का जी, का छुपावत है? बतावा। कुछ नहीं, कुछ ना, मत पूछा, का बताई अब जियरा के हाल। तब तू हमसे झूठ बोल्या है। ये बकरी चराव देखे 2 महीना, तब एकदम सुखाए के लकड़ी होइ गया है। हम ना अब सीधे हम चल दिया घरे, यहाँ ना काम करे बा सऊदी अरब में, का जान लिया। तब भिंडी नियन तू सुखा गईला हो, पहिले से ज्यादा दुबराई गईला हो। भिंडी नियन सुखा गईला हो, पहिले से ज्यादा दुबरा गईला हो। जब से आया हूँ सऊदी, आंसू बहा रहा हूँ। हे रानी, काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। बतावा, वो तो हम सोचत रहे, कैसन तू दुबराई गया था ना। बतावा, जाए के घर से हुआँ बकरी चरावत बानी। अरे मत कहा हो रनिया, का हाल बा हमार। खुदे हम खाइला, खुदे बनाइला, सोवै के ताई झोपड़ी मचाइला। आही हो दादा। छोड़ छाड़ घरे आ जा पिया, फसल जौन पैसा भुला जा पिया। हो छीन लियल पासपोर्ट, हम तो अर्जी लगा रहा हूँ। रानी काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। अरे तो हमार जीव बहुत घबरात है। तू आवा, चला चली घरे भाग चली। अब तुका हम बाहरे न भेजब कमाए खातिर। सोचल सपनवा होई न पूरा, लगता रह जाई सब कुछ अधूरा। अरे सब कुछ होइ जाई पिया, तू चला आवा, टेंशन ना लिया, सब होइ जाई। नैहर के कर्जा ना देवे के बा, इतना ना टेंशन लेवे के बा। का करी चिंता बढ़ावा, एक टाइम खा रहा हूँ। रानी नौकरी ना मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। रानी काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ।